काम कुछ ना होई, लो, चलो ना, 3 दिन से झेलित है। तू चला, उनके आगे साहेब और साहेबल्ली हम बहुत देखा है। उठी है कब से। आओ देखी। हाँ भैया, सब मर्दाना में धुधुआते जात हैं। लाग रहा हो बुझले पीछे इनके हो सकत है हमरो काम हो जाए। दे दे दहेज प्रथा इनके अरे ऊपर। साहेब, हमार गाड़ी हेराई गए, ई सब। अरे निकरबो बहिरवा कि नाय? आई थे, तैयार होइ गए है। तैयार होइ गए है, एक तो इनके लोगन जवन नाटक है कि अब रुका दू। ढूंढे है, या बताओ बुढ़ियन के जवाई अवाई, उन्हें फोन कर जाए, कई बार दिन सब आए लोग, चलो गाड़ी का भाग। का बरबरात हो? बरबराइत का है? तनी भर ले। मुस्काई दिन, कई दिन करो अपने बूते आवे ले जावा। ई लिहा चलो, अउ चौराहा पर हम चली, भाई कपड़ा खरीदे का, साड़ी हरियर, जैसे जाबे हुआँ तो से कही हरियर साड़ी पहिरा जात है सावन। ई सब अतना नाटक कुछु ना, यह का करे ले जाओ, मन का दे? इमा एक जोड़ धइ लिहा ना, दुई चलो खरीद ली चौराहा पे। वहाँ सब रुक के। कचुआ आया हो। चलो। तो हम आई थे, चप्पल उप्पल पहिन ली तो। अब दियर ना करो। दियर का हुआ? चलो दियर हुआ। स्कूल के ठीक रहो। हम चली थे स्कूल। चलो। तना सुथरा यह ले जाबो, मिली स्कर्टवो बैगवो। यह कई कौन काम है? का बताओ? आओ स्कूल है, ठीक है, दियर ना करो। अपन तो टांग लिहिन, या हमरे वहाँ मिनी स्कर्ट 52 ठो नहा धरत हैं बैग के। अब जानत ना है, मॉडर्न जमाना चल। आवो जल्दी, हम स्कूले खिरहन। बड़ी बहुत तेज घाम है। कवन तसल्ली? तब का करी हम, जब हुआँ निकल जाबो, अतना तेज घाम हो, मन से निकरबो न करबो दुकानी में से, तो हम का करी? चल। भाई यार, वो लिखवाओ। और गाड़ी सब कहूँ कट जाई, काट डारत हैं, ले जात हैं नेपाल। आओ देखी साहब। साहेब हो, हो। और हो भैया? का मैं साहेब, साहेब हुआँ पहुँचत आओ तो आधे रस्ते से साहेब का रटे लाग। अरे यार, तू का जनो, हमार गाड़ी हराई गए, साहेब से मिले। साहेब के चक्कर में हम 3 दिन से परेशान हैं, घरे मेहरारू मारे डाल दी। ठीक है। अरे अब साहिबे से काम रहा, वहीं कुछ करते। साहेब 3 दिन से आँखिन नाहीं खोलता है, तनी भर खोलिन ना हा, कहा था पीलिया पकड़ गया है। जाए दो भैया, देखे दो हमें साहेब कहीं है ना, मिले कस कहीं ना। काम कुछ ना हो, चलो ना, 3 दिन से झेलित है। तू चला, उनके आगे साहेब और साहेबल्ली हम बहुत देखा है। उठी है कब से। आओ देखी। हाँ भैया, सब मर्दाना में धुधुआते जात हैं। लाग रहा हो बुझले पीछे इनके हो सकत है हमरो काम हो जाए, देखी का होत है। साहेब, ओ साहेब, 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 यही सही ना उठत। यही में ना उठी है। पकड़ ऐसे जब गोड़वा में लागी तब उठी है। ये सरकारी अरे गोड़वा में है, कस के लागे। ड्यूटी करत है, देखो सोवत है, कोई और कामे नहीं होत है। अरे तो मैंने ना उठा तो का कही डायरी, कौन में है? नहीं कस के ना, ऐसे पकड़ के। अरे, आय? कौन? आओ साहब, नमस्कार। नमस्कार। ए, काहे गोड़ हाथ, काहे, का बात है, के हो? साहब, FIR लिखावे आए। FIR लिखावे आए तो गोड़ टूट देबो, एक उठा गोड़े बहाई देबो। तो गोड़े में भाई साहब उठते ही नहीं रहो आप। उठते ही नहीं रहन। तो आराम से जगावा जाता है ना। तो साहब, दुई जने और रोवत हैं, बल, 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 उनके घरे झगड़ा। तब चलिए आस पहुँची है उनका। हैं? आस पहुँची चलिए उनका है। आस न पहुँचो साहब। तब का करी बताओ? तो हमारे FIR वाले। FIR का होगा? कौन आफत आएगा तुम्हारे ऊपर? इंजर हमारी FIR। बताओ का, कौन दिक्कत है? बैठो उधर कि बड़ो करके FIR लिखवाइबो? साहब, ई है। हाँ, का है बताओ? अब तू धीरे धीरे का है बोल। अरे भाई, तो तू ही बतवा लियो, ठीक। तू ही बतवा लियो। अरे अब लड़बो की लिखबो? साहब, इन्हीं से पूछो। तू ही बताओ का, कौन तू का दिक्कत है? साहब, मारा पीटा तू का है? हमार बात पहले सुनो साहब। गुड़िया रहा। तो गुड़िया रहा तो गुड़िया में का, हम का कह सकित है? गुड़िया रहा साहब। हाँ। तो ये जैसे घर से प्लान दुई बरानी के हमार बना। अच्छा। कि चले के है। कहाँ चले के है? ससुराल। अच्छा। खैहस की हारे फोन आवा। हाँ। तो साहब रास्ता में है चला गा, अउ चौराहा पर कुछ सामान लेके हन रहा साहब। अरे साड़ी साहब, जैसे सावन में जाए रहा, तो हम कहन हरियर साड़ी ले ली। अब हम साड़ी ले आए थे दुकान, हम का जानी का करत है, गाड़ी गंवा दी गाड़ी। गाड़ी हेराई गए है, तब अतना पचरा गाए हो, गुड़िया, ढुड़ेली, फलाना धमका। हाँ, बता दो, गाड़ी गायब है। हेराई गए साहब, वो चौराहा पर से। कौने चौराहा से गायब है? या यही साहब, ई या खैरा वाला जो चौराहा, पठानपुर वाला चौराहा है। हाँ, कै बजे रहा? साहेब, अब्बे 2 घंटा के हुए माजरा। माजरा? माजरा का हुए? अरे साहेब, मामिलवा। गाड़ी हो तोहर गायब है। गाड़ी लाल लाल रही साहेब। अरे लाल लाल नहीं ना, वो है, वो कौन गाड़िया? अब इनका कौन पता लाल लाल रही गड़िया कहा। तो कोनो नाव गाँव तो रहा होई कि लाले लाल रहा? नहीं, नहीं, लाल लाल डिलक्स, डिलक्स कुछ ऐसे रहा। अच्छा, डिलक्स होए? हाँ, हाँ। अच्छा, डिलक्स होए। कौन मॉडल? मॉडल नहीं जानी थे साहेब। कौने सन मा निकाले रहा? सन मा का साहेब, अबही पारिन सलिया का हुए लीन का, लीन। तो 2024 में लिहो ना, 25 में? पारिन सलिया अबही लिखा है साहेब। अच्छा, अच्छा। अबही नई निकलिया बिल्कुल। यही ना लिखनी साहब। चुराए ला रहा कहूँ? हमार अरे। गड़िया हमार पापा दीनी वहाँ बियाह में। अरे तो ऐसा सीधा बताए दो, दहेज में मिला रहा, ये नहीं लिखी, कोई नहीं लिखी, फलाने आए, धमाके आए, पागल किया। बासी नहीं खाई, झूठ भाग गए, गाड़ी दे दीनी तब वो हमार पापा गाड़ी दीनी। तो दहेज में मिली रहा? अरे साहेब, दहेज नाय, अपने खुशी से दिहिन हा साहेब। खुशी से नाय, बसिया ही नाय खाए। 1 लाख ले लीनी, 1 लाख रुपया और गाड़ी, तब बासी खाई। ये सब बड़े नौटंकी कुल खाई हंस करे तो का दहेज प्रथा का केस लिखे के? साहेब, परेशान क्या बझाम लागे, हुआ जात रहे, गुड़िया हराई गए है, गाड़ी क्या दहेज प्रथा है, तू FIR तो दहेज प्रथा लिख दिया। गड़िया वाले नाम नहीं जाए। तो कहा था हम ना, अब सही बताई था, किहा ना रहो, खइहस सब जब बसिया खाई गयो रहा। अरे खइहस, खइहस के किहा रहा? अरे अब लड़ाई खातिर आवे तो दहेज प्रथा के लिखाओ, अब लिखे दे थे दहेज प्रथा इनके अरे ऊपर। साहेब, हमार गाड़ी हराई गए, ई सब छोड़ो, ई दहेज प्रथा क्या कहा? अरे तब तू दोनों परानी पे सलाह बना लो, का दहेज प्रथा लिखावे थे कि का लिखावे थे? गाड़ी हरानी है। का वैसा ही सोच रहा है जब हुआँ हमरे खइहस कह रहा, हमार बाप कर्जा लेके तुम्हें लेके आए दिहिन, अब हमारो मौका है, लगाओ साथ। लगाई दहेज प्रथा? हाँ, दहेज प्रथा लगाओ। अरे, मने गाड़ी हेरवावे आई बा कि हियाँ का मने नाजायज बजाय के विचार है का? लगाओ साहब, तुम लिखाओ। अब लिखे देते, अब ये जाना, इनके काम जाना है। अब सब लिख गया, अब तू टेंशन न लो, 3-4 साल खातिर अंदर गए। अब जाओ, तू नाजायज में काहे खड़ी हो? तब चली थे साहब तब, हाँ? तू कहाँ जात हो? बैठ, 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 चुप है। तू अपना जाओ, ये भाई जात है, अब कहाँ जात हो? अब तो तू 3-4 साल ही रहबो। हम जाइत है, जब ये इतना भाव बनावत है, बियाह करे आ रहा है, तब देखवा बघाई जी, अब पुलिस वगैरह दिया है इनके धड़ा धड़ा जन। तो तोहार तो काम होइगा। साहेब, देखा जाए, अब हम आए ना दूसरे काम से, फिर अरे मेहरुअन का का बताई, इनके दिमाग तो होत ना है साहेब। तो का पहिले सोचे के चाही ना, दो टुन से फोन आवत है, गुड़िया है, चलो गुड़िया, चलो गुड़िया, ढोड़ेरी है, चलो ढोड़ेरी, चलो ढोड़ेरी, गड़िया हो गए, अपनो गए जेल में। तो साहेब, गड़िया हमार अब ना मिले? अब तुहू ना मिलबो, गड़िया ना, तुहू ना मिलो चाहे अच्छा था। तो बझाई दिए से नीक साहेब। हाँ।